भाई। ये बोतल खत्म कर दिया साला, नशा एकदम। लेकिन एक एक पैग में यहू बना लीन जाए, समझत है? तू बनावा, हमरे चढ़ गया। अच्छा, तू मेहरारू डेरात है? नहीं। अरे, हम मेहरारू के मतलब तो ऐसे रुआ समझी थी, समझता? बहुत से बेचारे भाई ऐसे एकदम। अरे ला, पूरा नीट पे नीट ले कि बतावत हा, तू बतावत हा, वहाँ नीट पे नीट ले, समझत हा? मगर सुना, जिंदगी में मेहरारू से डेरान, जान ला कुछ नहीं कइ पाए। हाँ, एकदम मनसेधू की तरह रह के मुट्ठी ताव दे के हमेशा रहे के। नहीं यार, तू बहुत डेरात है यार। अरे यार, चुप रहा तू, यह बात न करा। हमरे जैसा आदमी तोका मिलिहै ना। हाँ यार। अरे तोरे नशा हो गया, हम जानते हैं, तोरे नशा हो गया है। अब एक एक इतना नमकीनिया उमकीनिया है नहीं? सब है, सब है। चला ले, ले पैसे तुम ले। मजा आ गया मगर यार भाई। अरे एकदम यार। कौनो दिक्कत ना यार, संझा खाना देखा मिल जाए, नहीं तो चला जाए होटल पे खा लीन जाए यार। वहीं खेतवा में पी के सो जावा जाए, सवेरे चला जाए। हाँ, यो सही है, चला ठीक है। कौनो दिक्कत है ना यार। हाँ। बस, मारा के बाद चीयर्स। अरे यार, बार बार चीयर्स करो यार। ये रानी के हाँ, कहाँ नहीं, कहाँ बा? आवत बताई। पिचाली भाई। हाँ भाई। अरे, तुम्हें पिचाली भाई के रहते हुए तू डेरात है यार, पागल है। एकदम बहुत, बहुत ज्यादा चढ़ गया। कहीं घरे न जा पाऊबा का? लागत है जा पाओ, तो भी। अरे, कुछ ना होए, तो हम बताए सरपंच वो है यार, सब देख लेंगे, समझे तो? यार, वो तो देख गया यार। हाँ, तू बताओ, बताओ, हुआ। अरे यार, तो कहा यार, गाना गा दी। हाँ यार, अरे, अरे, क्या बताई तोका आज हम सर। अरे, मारत नहीं है, लाते मारत है तो। अरे बाप, तू मेहरारू हो, तो हम लोग पकड़ लेते हैं। अरे, हो तो कहीं नहीं, ये कहा है, कुछ करे कहीं नहीं। चला सरपंच के लगे। हमार तोहार तलाक हो। चल, सरपंच के लगे, आज तोहका हम तलाक होई के रहे, चला। अरे, तो मनसेधू के मरबे अपने। चला, चला, बताई तो हम, चला, सरपंच के बताई, जा, चल, तलाक होई के रहे, चला। मारत क्या तोका, चला, आज चला, तलाक हो, चला, हमका बताओ। चला, चला, मनसेधू तू मरबू। मौत, चला। सरपंच के लगे, चल, आज का, आज तलाक हो। चला, तलाक हो। मनसेधू के मारे तोका अधिकार नहीं है, तोका बताओ तो। तो क्या अधिकार है? चला। अरे, तो मनसेधू के तू मरबू। हाँ, चला, तलाक होई के रहे। अरे, तनिक पी लीन जा, एंजॉय मारेंगे तो कौन हमें दिक्कत है? हाँ, पी लीन, तनिक पी लीन, जबरदस्ती। तू हाँ, तो हमका बताओ, हाँ। चलिए। बताओ, बताओ, तू अभी हमका, हैं? चलिए, यहाँ बताओ। चला। चला सरपंच के लगे, चला। चला सरपंच, चला सरपंच। इतना मारे तो यहाँ तुका तो आए यहाँ। अरे, मनसेधू कोनो इज्जत नहीं है। कोनो इज्जत नहीं है। चला तो बताइए, इतना पी के पे। अरे सरपंच! अरे नहीं मारत। अरे सरपंच! सरपंचवा कहाँ है यार? अरे छोड़ दे। अरे मैं ये लागत है सरपंच वो मार जाता मेरे लिए तो तुरंत आतंक हो गया है। कहा जो वो सलाह बना ले का, एक बार देख ली सरपंच को। कसो सरपंच? हाँ भाई। अरे, अरे सरपंच। हाँ भाई। अरे वो। अरे हम अपने जाए देखी। अरे रुका, बचा ले यार, हमहू का। अरे चुप रहा भाई, डंडे डंडा। ले आवा सरपंच के लगे। अरे सरपंच, वो साला पहलवान। ओ, चला सरपंच के लगे ले। पहलवान के लगे चला। चला। तलाक तो आज होई के रहे, तो हाँ, बताओ कि अब मेहरारू का दबा इतना काहे मारे थे, पूरा लाल होई गया, तू तो मारे यहाँ एकदम नरक के गया। नहीं, नरक नहीं। पहलवान के लगे। चला पहलवान। तो गुजरी का चलू नहीं पावत है। अरे घिसिया के ना ले चला। तो कैसे तलाक आज होए। तलाक होए। पहलवानवा से कहा, अगर तोका नंबर वाई तो बताओ। चला, ठीक है। तलाक तो होए, तोरे नैहरे तक हम चलब, हाँ। पूरा भी दिखाओ। का कहे नैहरे चला? नैहरे अरे रुक जा, इतना ठोक दाया हमार को, ये चले नहीं। मेहरारू ये आखे की टाइम। अरे पहलवान, पहलवानवा। माजा, आऊ अच्छे से माजा। एको ठोर हमका करिखा दिखा नहीं मा, तो जान ले आज तो हम जूता छाड़ दे। हमारा महिया कितना सही हो गया भाई साहब। आऊ मारा बबे, ते कई लात मारे है, छोड़ाओ कर, छोड़ा दे हमार। अरे पहलवानवा का चलते हैं, आज तलाक हो जाए, तोहरे जैसे मेहरारू हम कितना देखे। बाप रे, पहलवानवा। का भाई? अरे पहलवान यार, कहाँ बाटे यार? बहुत मेहरारू हमार मारत के है यार। जाया त जान ला बहिन, लाते लात मारी तोहका आज। बर्तन बिना गए माजे जाए नहीं। गहोबे, होबे तू गाँव का काथिन पहलवान, हाँ? हमरे बिना हम बता रहे हैं, तोका हम मार तुम, औ मारा वहीं। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अरे हमका नहीं बचा। अरे, अरे। अरे, अरे, छोड़ दे, करिए। अरे, छोड़ दे। छोड़ दे, तनी बतिया ली बस। अरे, छोड़ दे। अरे, छोड़। अरे, कपड़वा। अच्छा, एक बार हाथ मिला ले, हाथ मिला ले। काली कल मिली कि ना मिली?